आदमी शहर परदेस गहन, यही घरे बाटे, खेती बाड़ी करत है निया, ई नाई कि नहु कतौ जाई कमाई। अब हमेशा कहाँ तो कहे, हम अपने माई छोड़ जाबे न करबै। कहन, "ए, काहे के ना जाबा, तोहर माई के, अच्छा, माई के लिया जा।" कहन, "नाही, माई के ना लिया, अबे हमका कतौ रहइ ठिकाने नहीं, माई कहाँ लिया जाई?" कहन, "अच्छा, नाही तू जा, हम माई के देखभाल करबै।" कहन, "नाही, पतोहन से बहुत अपने साथ दुर्दशा करते, हमरे माई कैसे करिहीं? जब भेज देबू तो हमरे माई के ना खाना देबू, ना पानी देबू, कुछ ना देबू समय से।" कहे, "नाही, ऐसन कुछ ना हो, जैसे अपन लड़के बच्चा करबै वैसे तो माई करबै हम, हमार सास ना होए।" कहे कि हमका विश्वास नाही होत है। ये कहे, "नाही बा, जाए के देखा।" अच्छा मन से गए उनकर। अब वो का करे, सुबेरे जैसे अपन लड़किया बच्चा नहवावे धोवावे, वैसे सास के अपने बुलावे, नहवाए धोवाए दे। अब सैलून लेके गए, लड़कन बच्चन बाल कटवाए नी, सासो अपन हिप्पी उप्पी कटवाए दी, बाल कटिंग वटिंग करवाए दी। अब उनका सास भाई बड़ा दूर वो करीन, बतावा, जवानी कबो बाले नहीं कटवाए, बुढ़ाई नहीं, बतावा, अब हिप्पी कटिंग कई बगला झार के स्कूले जा। अब ड्रेस व्रेस बेटवा के पहनवाइन तो ओनहु पहनावे सजावन, ओनहु टिफिन उफिन लंच बॉक्स तैयार कर दे। हाँ, मतलब बेटवा जैसे बेटवा बिटिया के अपने तैयार करे वैसे बूढ़ा करेंगे। अब बूढ़ा भैया बड़े आफत पड़ी ने, कहीं बतावा, ई त जे का वो कमाई गए, हमरे जीव का आफत कइ गए, नवई गाँव दे तब सही रहता है। जवानी में बताओ, कबो बाले नाई कटवाए, कबो स्कूले के मुँह नाई देखे। अब बताओ, ड्रेस पहन के जात बाटी, स्कर्ट और शर्ट पहन के स्कूले जात बाटी। अब माला मंत्र बूढ़ा लेहे रहिन, अब उनका टिफिन उफिन बनाई दे दिहिन। अब गइन वो बेचारा, अब उनका नाती वाती कुल स्कूले में गइन। अब बूढ़ा वही बागी में बैठ के आमे तरे वही बैठ के अपन रोवई, कहाँ ये जब कब छुट्टी लड़कन खोए त हम और नाती लेके चली, घरे चली। त अब भूख लागे बेचारो का करे, वही टिफिन खोल के अपन खाई ले, वही लंच कई ले। अब न करे त आमे पतोहियो बहुत उ करे, कहीं बतावा, इतनी देर तक अम्मा तू ऐसे बैठी रहो, खाओ नहीं तो का लंच बॉक्स दे रहे, खाओ काहे के नहीं। तब वो आफत रहे, अच्छा वो खाए वही बेचारा वो आइन, आइन जब ऐसे एक हफ्ता बीत्या, बीता एक हफ्ता तो उनकर मतलब फिर रात में फिर सब चटपटा माई खाई जात रही, सोहागिन सब लौटी रही हैं। तब पूछिन त कहिन कि अम्मा कैसे तू बागिन बैठी हो, कैसे रोवत हऊ? कहिन का बताई, आपन दुख केहू से कहू नाई जात है। कहिन नाही बतावा अम्मा, का बात है? तब बताइन, कहिन कि ऐसे ऐसे बात है, हमार बेटौनू चला गन कमाई, अब पतोह हमार भाई जैसे अपन लड़किया बच्चा करत ही, अब बताओ हम स्कूल जाए लाए हैं, हम ड्रेस पहने लाए हैं, अब केहू गाँव देश मनई देखत है त यहीं अपन पेड़ एक तरह अपन छुप जाई, तब काउ करी? तब कहिन कि अच्छा अइसन करा, चटपटा माई के माना, सब दुख ओन्हे तोहार दूर करही। कहिन चला ठीक बात है। फिर एक हफ्ता कैसे बीता उनका, तब उनके सपना में देखाइन उनके बेटौनू के कि ऐसे ऐसे बात है। ओ काउ कहिन गाड़ी पकड़े ना आई गयन। अब कहेन कि माई कहाँ है? कहिन माई अब्बे आवत हईन। अब माई बेचारो स्कूले गई रही बैग वैग ले। कहत नाही बतावा माई कहाँ हईन? कहिन अब्बे माई आवत। कहिन कहाँ गई हईन माई? कहिन नाही अब्बे आवत बाटिन, कतौ गई नाही हईन, चिंता जिन करा। जैसे अपने लड़के बच्चा के रखत रहे वैसे माई को हम तोहरे रखत रहे, हम उ थोड़ो कहत रहे। अब माई बेचारो दूस नाती लेके आगे आगे पीछे बैग टांग के ड्रेस पहन के आवत हईन। अब वो देखेन भैया, उनका बड़ा गुस्सा ला, कहिन बतावा, यही बिना हम कमाई नाई जात रहे, हम कहत रहे कि जैसे सब सास पतोहू करत है वैसे तुहू करू। कहिन बतावा हम काव कहे, हाँ, कहिन बतावा हम काव कहे, जैसे अपन लड़किया बच्चा करे। आए कहिन चला सब ठीक, ड्रेसा का पहिने आए दू, स्कूल में का भेज दू उनका। हाँ, सेवा सत्कार करी तो का करे, अब तो का बाल कटिंग करवाए के, ड्रेस सिलवाई के, बैग टांग के उनका स्कूले त ना बताओ, बुढ़ाई दे हम स्कूल पढ़ाई जाई हो। तब उनका चटपटा माई जना दुख दूर को, उनकर बेटवा आई, उनकर स्कूल छूटा। अगले फिर शुक्रवार के चटपटा माई किहिन ये बूढ़ जैसे दुख दूर हो, वैसे चटपटा माई सबके दुख दूर करे। बोलो गौरी गणेश की जय।